जब अमीर दामाद अपने ससुराल पहुंचता है। अरे, इसकी क्या जरूरत थी? अरे, ले, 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 ले। अरे, अरे, अरे। ले, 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 अरे जीजा जी, ले, ले, खाए रहो। अरे। ले, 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 ले। ले, ले, ले। आ जाओ। लो भाईजान। अरे, ये लड्डू, लड्डू लो। समोसा भाईजान, समोसा। और बेटा, आने में कोई दिक्कत तो नहीं हुई? दिक्कत का नहीं भाई, 2 लाख के गाड़ी जो है पूरी नाश हो गई, इतने हिचका है, कबाड़ हो गई गाड़ी हमारी। अरे पापा, आप क्या पूछ रहे हैं, परेशान कर रहे हैं? ये लीजिए, केला खाइए, केला खाइए। लो बेटा, ये समोसा। अरे, खाओ, समोसा दो, समोसा दो। खाओ। और सब बढ़िया है? बढ़िया ना हुआ है, यू सब बेइज्जती करा दे, यू नाश्ता है, इसे कि यू इतना खराब नाश्ता है, ऐसे हमारे जो है घर के नौकर खाते नाश्ता। अरे दुल्हा भाई, लेकिन सारी बातें खत्म करो। तरबूज खाइए, तरबूज खाओ, कितना मीठा है, बहुत मीठा तरबूज। का हम बताए, सब खराब हो गया, ये बेइज्जती हम सह नहीं सके, का बताए जा घर का जाके। रोज फोन करत रहो कि आवत नहीं, आवत नहीं, आए कि नहीं आते, बेइज्जती हमारे री, करोड़ों रुपए के बिजनेस छोड़ के आए हैं और अरे, लड्डू खिलाओ, लड्डू खिलाओ, लड्डू, अरे, दुल्हा भाई, गुस्सा काहे रहे हो? ये नाश्ता है, पता नहीं कैसे लाके रखे हो। ये दे सको। अरे, ले, ले, इधर समोसा, समोसा, समोसा। समोसा खाओ। अरे भैया, हम यूं कह रहे हैं, कह रहे हो तुम? हम यूं कह रहे हैं ना, ई पगलवा केरा बियाह तय कर दिए हैं, ठीक है? लड़की देख लें तो चलो तुमहू जरा रिश्ता बातचीत कर लियो। हमका पता रहे घर में हमारी इज्जत ना है, इका शादी तय कइ देवे कि हमसे पूछे तक नहीं, हम कैसे मान ली हमारी इज्जत है घर में, हम बड़े दामाद हन कि नहीं, यू कुछ है नहीं तो। अरे दुल्हा भाई, गुस्सा कर लो, लो केला खाओ, अरे ले लो, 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 लो केला खाओ। जब गरीब दामाद अपनी ससुराल पहुंचे। आहा, ससुराल आए गए हन, गला इतना सूख रहा है, चले कुछ तनुक खाए पिए चले, तब तनुक आराम मिली हमका। अरे अब्बा, ओ अब्बा, वो जो महा गरीब दामाद आए गवा है। ए, ए, कहाँ खबीस आए गवा? अरे, पता नहीं कहाँ से मरत आए गवा है। सलाम अलैकुम। वाह। ए, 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 अरे बैठो नहीं, पहले यह बल्टिया उठाओ, जाओ भैंसी के यहाँ चारा पानी के आओ जाए, तब बैठो, चलो जाओ, जाओ। चारा पानी का है, दामाद आन करके तनुक नाश्ता हमका करे दे इधर रखा है पहले से। अरे यार, तुम्हारी समझ नहीं आए। ये महा फकीर दामाद। क्यों यार गिरे? पहले पानी पी ले, फिर कहूँ जाए। जा भाई। अरे का हटाओ यहाँ से नहीं। हटाओ। अरे फक्कड़, अरे फक्कड़ की तो उठाओ, इका लेके जाओ, लेके जाओ, लेके जाओ इका। आज तक कभू अइबे नहीं करत। अरे भैया, वीडियो अभी खत्म नहीं भई। अगर ई वीडियो में तुमका तनको मजा आवा होए तो वीडियो कमेंट करके जरूर बताओ कि मजा आवा कि नहीं। और भैया, यू बताओ कि ससुराल वाली वीडियो पसंद आए रही तुमका सबका, कि दहेज वाली अच्छी लाग रही वीडियो, कि घर का बंटवारा? घर का बंटवारा वाली वीडियो तुमका पसंद आओ तो वह तन की वीडियो बनाई जाए। कि ख्यातन मारपीट पसंद आवत है, जौन वीडियो तुमका पसंद आवत होए, वो बताओ, वह वीडियो बनी। वह पे बनाई जाए, फिर तुमका सबका जो अच्छी लागे वह बनाई जाए। बतावा करो। और सऊदी वाली अगर पसंद आवे तो सऊदी वाली बनाई जाए। सऊदी वाली, ससुराल वाली पसंद आवे तो बताओ, उमा हमका रोल बहुत बढ़िया मिलत है। कमेंट जरूर करा करो भैया, कमेंट सबके पढ़ी तो सबका जवाब देती है। अगर यूट्यूब पर देख रहे हो तो जरूर भैया कमेंट किया करो सब लोग, ठीक है? सब्सक्राइब कर लो, फॉलो कर लो, जो फेसबुक पे यहाँ देख रहे हो। और यूट्यूब पर देख रहे हो तो यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब कर लो, ठीक है भैया?